कब के खाना निकारे के कहि दिहन है, अबे लौट नाई पाए हाथ गोड़ धोए के। अब निकार दिहन ही बैठी रखाई, अब तक तो दुई चार काम और वाई लिए होई। लादी भर कपड़ा निकार के धरा है कुल धोवे करती। जो समय से खाए पी लिया करे, भीतरा से निकर जाई तो चाहे जौन काम करा करी हम। ओसरी ओसरी खइहैं, घर भर ही 12 बजाए दिहैं खाते पियत। का जानी कहाँ चला गए, लौटे नाई अबहीं तक। ए झिनकुआ के बप्पा, झिनकुआ के बप्पा हो, कहाँ चला गए हो भला? आओ खाई लियो, छुट्टी मिले। निकार दिहन खनवा, रोटी ओटिया झुराई जाई कि नाई? अरे आई गएन निकारो, आई गएन। कब का निकार के धई दिहन है, लौट नाई पायो अबहीं तक। बस हम आई गएन, आई गएन। लाओ निकारे हो, लाओ खाई। कब का निकार के धई दिहन भला भाई, लौट नाई पायो अबहीं तक। अरे लाओ अब लाओ, आई गएन अब। लाओ बैठी थे खटिवा पे, लाओ ही खाई लिए। लियो पकड़ो, लो खाओ। का रे मोटकी, काव बना के धई दिहे आज? रोटी सब्जी बनाए है ना, और का बनाई दिए? रोटी सब्जी नाई तोरे सरकत है? रोजे रोज ये मने रोटी सब्जी बना के धई दिया थियू, कैसे सरकी? पूड़ी उड़ी नाई छान पाए रही हो? तेलवा लाग धई दिया पेरा के नाई, पूड़ी छान दिया। एक बूंद तेल सब्जी छौके खाइए नाई है, पूड़ी छान दिया हम। अरे मोटको, अभी 5 किलो गैलन लेके आए रहन, तेलवा कुल पी गयू। 6 महीना हो गया तब से 5 किलो गैलन नान नाई। यत्थू करम का सब्जी नाई बनाए हो और रोटी धई दिहो, झुराई गए 1 घंटा से। ई नाई हमसे खाई जाई, ले जा थरिया उरिया यहाँ से उठाओ। कहियो तू नीक खाना बनाए पाई हो आज तक? का जानी का सीख के तू आए रही हो। तोहरे इतना नाई बिलगान कि लाओ घिये लगाई दी तनी रोटिया में। लाओ सुखे बहाई दियो, जैसे कुकुरे कौरा दिया थियो। माई तोहर घिया धई के ताला मारे ही बक्सवा में, तो कहाँ घिया में लाग पतोर दिए तो रोटिया में? माई के अपने तो नाई कह पाते को नाई कि माई हो घिया क्यों पी नाई ले, का करे ताला मार के धरत हियो? माई हमरे नाई धरत रही घिया, तबे कौन हमें मिल जात रहा खाए के? तोहे नाई मिल जात रहा तो के खाए पी लियत रहा? कुल हमें खाए पी लियत रहे। अब तो तू ही जनबू के खाए पी लियत रहा, धरत उठावत रही तू ही, बिना खाए पिए देहिया बना है, हाथी भई हो। बड़के बप्पा, तू घरे खनवा खाए लागे हो? तब कहाँ रे करेठवा सारे, कहाँ खाई? अरे पूर भाई सिया लिए रहे, उनके क्या नाई खाबो? अबे सरऊ तुम्हें पटक्का मारब ही, बस सोझाए जाबो तू। तोरे हंसी मजाक हरदम सूझा रहत है। का कहत है कलुआ? इनका आइस के लिए है? अरे बड़की अम्मा, वो पुरबहा कहीं है, जा अपने बड़के बप्पा के बुला लाओ, उनके आइस लिए हन, हम आज पूड़ी उड़ी छाने हन। ओहो, तब बे नाई तोहरे मन के खनवा आज है, तोहार छछन राय बैठत है। हम तो समझी नाई पावत रहन कौन राज है तोहार। अब समझ में आए कि काहे नाई तोहरे रोटी सब्जी सरकत है। वहाँ पूड़ी गुलगुला के पाए हो आइस तो कहाँ से सरकी? अरे भतार काटो सब तैयार रहत ही तोहार आइस लिए खाती, अपने परिवारन के बनाई खियाई नहीं पाती, तोहार आइस लिए थी रोज। जब वैसे जाओ तो लड़कन के देखो कहूँ नून भात खात है, नहीं चटनी रोटी खात है, लड़कन के अपने शुद्ध दाल तरकारी खियाई नहीं पावत ही, इनका आइस लिए ही पूड़ी पकौड़ी छानत ही। अरे बड़की अम्मा, बप्पा कहीं ना कि कहियो आइस आइस लियो, कुछ बनाओ ना। मेर मेर के घरे खात हैं, इनके पेट नहीं भरत है, चले जाते दूसरे घर के पतरी चाटे। अरे तू काहे भड़की हू, काहे चिल्लात हू? ऐसन कौनो बात नाई है, ई कलुआ सार हुआ है। का कलुआ सार हुआ? का मने उ झूठे कहा था लड़कवा? करेठवा सार झूठे आके हर बार का लगाई देता चुगली कि चार बात बाई हम। सही सही ते बोले कलुआ कि मने सही कहा थे कि झूठे? अरे बड़की अम्मा, हम कौनो बात कहियो झूठे नाई कही था, आज काहे कहब? हमें ओरियन से आवत रहन तो कही है कि अपने बड़के बाप को गोहराई दिया तो हम आए ना। सुनो, सुनो, का कहा था? झूठ नाई कहा था, सही कहा था। हाँ ठीक है, सही कहा था। जब तू नाई बनाए खवाए पइबो पेट भर के, तो यार उहार हमें खाही के परी। कहियो तू आसान के मारे खिचड़ी बनाए के धई देत हू, कहियो दाल भात बनइबो, तो पे चोखो नाई लगइबो कि लाओ चोखवे लगाई दी दू आलू भूज के। अब आजे देखो रोटी सब्जी बनाए के धई दियो है, कौनो करम का सब्जी नाई देखात है। तब बताओ, ये रोजे रोज ये कुल मेर के खाना कैसे खाई जाई? कौन भतार काटी हमसे नीक बनावत ही? कौन हमसे नीक बना खिया पिए जात ही? आवे हमरे घरा, देखी हम कई मेर के रोज बनाए बनाए खियावत ही। जब घर में सामानवा रही तब ना बना के दे देबे, जब जौन रहत तौन तो बनाए। अरे भौजी, ई भैया के बैठ के तू खियावत ही? ओ हाँ सारे, हथवा से कवरवा मुँह में ना आवत ही हमरे। आई गयो सरऊ तू आग लगावे। अरे सुखे भैया, ये अखियो कि हम का होई गो? अरे भौजी, काव कही, चोटाई गए, वहीं पेड़ छिनगावत रहन एक ठो। गोहुआ में लटका रहा तो कहन लाओ काट दियाई, बस सार छटक का अखिए के लाग गए। जाओ भैया, दवाई वाई नाई लियो कहूँ? अरे भौजी, आए रहन कि नूरामेंट उंट धरे हुआ तो लाओ लगाई लियाई, तब जाब चौराहे पे दवाई वाई लियब। अरे भैया, का करी, नूरामेंट हमरो नाई है, शायद वरान है। सुखवा सारी, तोका डॉक्टर के पास जाए के चाही कि हमरे घर आवे के चाही? हमरे घर डॉक्टर बैठा हिन का? अरे भैया, हम कही भौजी धरे हुई नूरामेंट उंट, लाओ लई ली, मांग के लगाई ली। अरे भौजी, केसस बोलत चलत ना आई हूँ नीक से, कुछ गुस्सान ही लागत है। अरे सारे, जब तै नूरामेंट मांगे चला आए, तब उनके गुस्सा नाई लागी? कौनो वहाँ डॉक्टर हुए, उनके घर आए मांगे? कहो भौजी, ई करते तो गुस्सा आई गए हो? अरे सुखे भैया, हम तुमसे काहे गुस्सा आई जाबे? ये नहीं जौन जौन कर्म करत है, वही पे हमरे गुस्सा लागत है। अब तू ही देख लियो सुखे भैया, रोटी सब्जी बनाई है, इनके नाई सरकत है, इनके आइस लिए ही पुरवा पूड़ी पकौड़ी छानत ही। बताओ, घर के खाना इन्हें नाई नीक लागत है, हमरे हाथे के बनावा, ओकरे के यहाँ जात है आइस खाए। और हम जानत नाई रहन, वो कलुआ आके बताइस है, ये अपने कह के आए है कि अरे आइस वाइस नाई लियत हियो, पूड़ी पकौड़ी छनतियो कुछ। अरे भौजी, तब रोज बना के दियत हियो तो नाई अच्छा लागी ना, एक दिन जब कहूँ दूसरे जगह ही खाए के पावत है भैया तो ना अच्छा लागत है। तो ये जान ले सुखे भैया, अब हम इन्हें खाना बना के कहियो नाई दे सके थे। जा ही भतार काटी के यहाँ रोज रहे और खाए। देखी था कई दिन पूड़ी पकौड़ी छान छान खियावत ही इन्हें। एक दिन खियाई, दूसरे दिन चार लात मारी के बगले कई देई। मोटका नाई के होई जाई, चाहे चार गारी दियो, चाहे चार बात बोलो, बना के समय पे दियत ही दुई कौर खाए के। अरे हम यका कहाँ कही था तू दुई कौर समय पे खाना नाई दियत हू, तू तो दियत ही समय से। लेकिन का है कि तू ढंग से बनावत नाहीं हो कौनो चीज। तुहें मेहरारू से चार गाल बतुआए के रहत है। यही जल्दी महिया तू कहूँ रोटी सब्जी बना के धइ देबो, तो कहूँ दाल भात बना के धइ देबो, कहूँ चटनिया पीस के रोटी बना के धइ देबो। बराबर दाल भात रोटी सब्जी तू कहियो नाहीं बनाए सकत हो कि लाओ कुल बनाई दिए। अरे बनवारी भइया, अब भौजी अकेल काव काव करें? मेर मेर के जब खनवे बनावत रहि जइहैं, तो बाहरव कमवा के करी? आठ ठू तो गाय भैंस कुल बान्हे हो तू। अब ये देख ले भइया, एनही से पूछो ही, काव काव हम करी। कहियो हौदी में हाथ नाई नावत है कि कहियो नाई दिए, चाहे हौदी में एक्को कोयर ना रहे, एक्को बूंद पानी ना रहे, वैसे खड़ी रहे, लेकिन ताक नाई सकत है। जब तू वही लायक हो, भैंसिया गोरू चलावे खियावे लायक, खनवे बनावे लायक, तो करबो का और? तू काव करत हो? तू काव करे लायक हो? खाली सत्यार दिन भर चौराहा रखावे लायक हो? हम तो उतनो कइ लइ जाइत है, तू तो एकदम निकम्मा हो, केथू लायक नाई हो। कुल मर्द है, संझा घरे लौटत है तो कुछ ना कुछ लइके आवत है, और तू तो घरे से गंवाए बैठा रहत हो। अरे भइया, झगड़ा वगड़ा छोड़ो और चलो, ये हमार दवैया करवाई दो, साइकिल बैठाए ले चलो हमें तो। चल सारी, चल, चल, अब झगड़ा पटाई, चल। चलो, चलो, कौनो बहाना से तू चलो, पुरबहिया घरे पहुँचो। चलो अगवा तू, पिछवे आई था हम। आज नहु भतार काटो को एको करम छोड़ब नाई। उनके ढेर बढ़िया आने खियावे पियावे का, तो हमरहू का आइस ले लिया काहे, इन्हीं खाली लिया थे काहे? करेठवा सार आए का आग लगाई दिया था, बस भाग लिया था अपना। अब वो सही सही बताए दिस ना, तो वो आग लगाए ना है। अरे भौजी, तू चिंता ना लियो, भइया संघरिया हमरे रही, हम कहूँ जाए ना दियब। जैसे जइहें तैसे हम फोन लगा के तुम्हें बताइब। ठीक है सुखे भइया, तुरंत हमरे लगे फोन लगाए, हम आज पहुँच जाब। हाँ ठीक है भौजी, हम तुरंते लगाइब तोहरे लगे फोन। अब बूढ़ा बूढ़ा गायब ही, कान कहाँ निकर गई गाँव में, कैसे गल छटत ही, इनाई कहती चली खाई ली। जय मिला है तय मिला भुजही लायक है। बुढ़िया तो यह मेर भूजत ही, बनवरिया दहिजरक पुते यह मेर भूजत है। और देवरान है दुई ठू, तो नो भुजही लपटियान रहती। वन्ने तो नैहरे चली गई दोनों मिली, तनिका फुर्सत मिला, तो ई बुढ़िया अभी बनवरिया लपटियान है जो का। जितने नीक नीक बना के खियाओ, उतने बौरान जात है। ला मोटकी, खाना वाना निकाल लाओ खाई। अब ई का हुआ? ई खाना निकाल के यहाँ काहे धरा है? वो जौन बाटे, सुतरकू बेटा हुआ तोहार, वो नहीं धइ के गए। ई काहे खाना धइ के चला गए? खाइस नहीं? रे बूढ़ा, रोटी सब्जी नाई खाई है, पूड़ी पनीर चाहिए उन्हें। तो काहे नहीं बनाई दियो? चार पूड़ी छान दिया होती, सादा रोटी पाथ के दे दियो है। हे टूढ़ा, चिल्लाओ ना दोपहरिया आए के। तेल वाला घरे ही पूड़ी छान दी। काहे तेल नहीं है? तो बतावे के नहीं रहा कि ओराई गए तेल। का बताई टूढ़ा बूढ़ा, तोरे नहीं देखात है कि अच्छा महीना हो गया तेल लाए तब से ओरान नहीं। अब घी है कि एक बूंद कहूँ दाली वाली में छोड़ दियो तो का ताला मारे रहती बक्सा में धई के। अरे नानी नहीं के घर में हलियो कि तू देख लियो कि बक्सा में ताला मार के धरा है, वही बक्सा के ऊपर ले गए ना धई दिया ना। जब तोरे ढंग से ना धरबो, कहूँ बिलार जुठार दे, कहूँ कुकुर जुठार दे, तो हम धरे के परबे करी। एकरे मतलब बेटा हमार भूखे चला गए। काहे भूखे चला गई है? नानी लोग है नहीं गउँवा में बना के खियावे के? गउँवा में केकरे के खाई बेटा हमार? वो का है एक जनी माई पुरबहा, उन्हें आइस लिए ही आज पूड़ी पकौड़ी छाना थी, तब तोहरे बेटवा के नाई नीक लागल, रोटिया सब्जिया छोड़ के चला गए। अच्छा, तो ही खातिर तोहर मुँह फूला है, गुब्बारा भई फूल के। टोला पड़ोसी मनई हुए, बनाए ही तो कई दिन खाए के तो का होई गए। और जब तू ढंग के कहीं खनवे नहीं बनाए पावत हो, तो का करे, कचाई जात है वो। अब ये रोटी सूखे पाथ के दे दी हुआ, और सब्जी वैसे बनाई दी हुआ, केथू लायक नहीं देखात है। टूड़ा बूढ़ा, तू अपने बना के खियाई दिया करो अपने बेटवा का। जब हम ही बनावे खियावे के रहा, तब तू का करे आही मोटका भैंसियो? का करे तुम्हें लइका हम? शकल देखे खातिर तोहार? हमार शकल का करे देखबो बूढ़ा? तू अपने सुंदर ही, हमें का देखबो? लाओ निकालो दुई कौर खाई मोटको भैंसिया तो लड़ाओ। जितना तोहरे लड़े का आवत है, उतना करहू का आवत, तो बेटवा हमार परेशान ना रहत तोहसे। बड़ा करतूतदार है तोहार बेटवा, हमसे परेशान रहत है। भतार काटो बिटिया, मोटको भैंसियो, दलदरिनियो, काहे लड़त हियो, को जबनिया तर नाई हुआ थियो, कहीं तो खनवा निकारो। चुप मार के खनवा निकाल के दे दे, खाई लिए चली जाए, नहीं तो बतवा ठीक नाई हुई। अब फोन लगा बोला बनवरिया, कहीं कचरुआई दे तुम्हें। नहीं चुपचाप खनवा निकाल के दे दियो, खाई ली जाई।